इनका पता नहीं का जानी कहाँ चला जाए। बाबू! का बा रे? अरे खाना ना खाई ले, समझे कि नहीं? आवत ही। हमका पढ़े जाए के है, देर होत बाटे। हमार खनवा में धर दे जल्दी, तई पटिया। ये बाबा, तो तोहरा बोले सहू ना तो का पटिया कहा था, पढ़े जाए के है। हाँ, हाँ, जा बिटिया, जा ना, तिहा जब बोल नहीं पाए, तू जा जल्दी पट के चली आओ, अच्छा? हाँ, हम भाई खा ले भाई। और जब तू पट लेहू तब घरे में जाओ सीधा, अच्छा? जाना बाबू? हाँ। हम जाते पढ़े, ठीक है? हाँ, जा, जा, जा। ठीक है। जा, जा। अरे। कौन है रे ये? भगवान, ई कौन आ रे? ए? ई कवन आ रे? ई ससुरवा नंगा खड़ा बा। अरे बाप रे बाप, ओकर बचपन का फोटो है कि लड़का है सार की सयान रे। ई ससुरवा कैसे हमरे बिटिया के किताबी में घुसुर गया, हमरे ना समझ में आवत है, नहीं तो नंगा बा सारी। आ दूसरे एक ठे चड्ढी पहिने बा, बाकी उघर बा। आ बिटिया के कापी में घुसा कैसे करी मैया का? रहो बेटा, तोहार शकल हमरे सामने आइ गई है। अब बेटवा का जान लेहा, तेरी मैया का, तोका हम तहस नहस न कइ देहे तो बताया, तेरी ऐसी का तैसी मारा रहा। आज बिटिया पटक गई, हम चलता ही रास्ता में। ए गोनवाया, हियाँ सारे के का फोटो, अरे गोनवा हियाँ। ए गोनवा। अरे का काका? अरे का काका, तेरी मैया को होश से बोल बे, बता देता है गोनवा। अरे, एक तो मूड वैसन खराब बे का देखे का कहूँ सारी का। अरे बाबू, चिन्हत ही। हाँ बेटा बा। अरे बाबू, एका देखे त ही स्कूलिया में आवत जात है। स्कूलिया में? हाँ। जौने में हमार बिटिया पटाई जात वही में का? हाँ, हाँ काका, वही में। अच्छा। अच्छा बेटवा, ई साला देख, पहिले ई नंगा बा, आ दूसर बात, ई सार एकरे के जतिउ ना जुहान, ऐसे कैसे ई हमरे बिटिया के कापी में हाँ काका, वो ये चड्ढी फोटो ही चाहिए बा। इहे त हमरे ना समझ में आवत, सरवा गवा कैसे हमरे बिटिया के बैगिया में कैसे गवा? अब काका का बताई हम? एकर का कारण हो सकत है बेटवा? एका काका चली एक दिन सचो ना तो हमेशा तो ये, जब सही से ना बोलता तो काहे हमका तेल में परेशान करा? अरे, ये है काका कहा हाँ। कि तोरे बिटिया के पीछे पीछे चली एक दिन। रे सॉरी, हमरे बिटिया के पाछे पाछे चल के हमका मरवाउबे का रे? अरे तबे तो देखा भी। हाँ। हाँ। हाँ, गोना बेटवा, तू ठीक कहत है। अरे गोना नाहीं, बोना। हाँ, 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 उहा, उहा, गोना बेटवा, तोहार बात माना के परे। हाँ। हाँ, तोहरे बात में दम बा, एक आध दिन पछुआई ना। हाँ, हाँ। जाना गोना बेटवा, हाँ। अब हियाँ नाहीं। ठीक है। कि आज वो चली। का हो मैडम? का है? कहाँ जाती है बहुत सज धज के? सज धज तो हम पढ़े जाते हैं और कहाँ जाते हैं? कॉलेज जाते हैं। पढ़े जाती है, ऐसे जाबू पढ़े? काहे? हमहू के लिया चला स्कूलिया, वहीं हमहू जाते हैं। तो जाते नहीं कि हम अपने रास्ते जाते, तू अपने रास्ते से जाता नहीं का? हाँ, काहे तो हमारा रास्ता रोकत है? हमहू साथे लिया चला ना, हम काहे लिया के जाई तोका? काहे नहीं लिया गया? आ चला जा हियाँ से अपन सीधा साइकिल पकड़ के, ठीक है रास्ता? नहीं, हम साथे में जाए। हम तोका न लिया जाबे। काहे न लिया जाबे? कस मन? हम तो साथे में जाए। काहे हमारा रास्ता रोकत है? रास्ता कहाँ रोकत है? हम साथे चलम। तो जाता नहीं का? हम साथे चलम। हम ना लिया जाबे तोका। काहे छुअत हमका? कहाँ से लिया है? बहुत महंग जना है। तो महंग है ये, जब महंगा महंगा चीज हमारे बाप पहनाते तो उसी काहे पड़ी है? महंगा महंगा चीज। काहे गो? बलवा कहाँ से लिया है? हाथ ना लगा, समझे नहीं, हम बताई देते तोका। तोका कौनो दिक्कत होता है का? हाँ, दिक्कत तो होता ही है। का दिक्कत होता है? काहे ना दिक्कत होई, तू के होत है जौन तू हमका छुअत है? नहीं, बिल्कुल नहीं छुअत। काहे ना छुअत? हट दे, समझे कि नहीं? हम चलब ना। तो जाता नहीं, अपने साइकिल से जाता नहीं का? हाँ, हम तोरे साथ जाब। हम ना लिया जाबे। हम चलब तोरे साथ। देखा, ज्यादा ना तीन पाँच करा, ठीक है? तू अपने रास्ते जा। अपने रास्ते का, हम ही चलते हैं ना, हम के लिया चला। तो हमरा कपरवा चढ़ के चलबा का? नहीं, हम साथे चलब। तो चलता नहीं का? जा, अपन साइकिल लेके चला। चला, चला। एक बात बताई, हमार हाथ छोड़ दा। मैं देखता ना जूती पहने ही, अब जूती से हमारे साथ सारा बात। कहा ना? चला, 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 लिया चल। इधर आता। का बे? ई का करत है यहाँ? का बे? का? तै के है बे? हाँ? तै के है? छेड़त काहे बाटे बे? तै के है तै? छेड़त काहे बाटे? हाँ, बोल। तै के है बे? हमरे मालिक छेड़बा सारे। तै के है? बोल। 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 बोल, तै के है बे? बोल। अरे, ते हमका नहीं चलते बे। हाँ, बोल। हमरे मालिक छेड़बा। मालिक छेड़बा। बोल, बोल, के है बे तै? बोल। सारे हमरे मालिक काहे छेड़त बाटे बे? बोल तैं के हबे? नहीं तो सर, हाँ, बोल, बोल तैं के है, बोल। छेड़त काहे बाटे सारे? बोल। ए, तैं के है, बोल पहले तैं के है, बोल। तू हमार लवर है बे, तू हमार लवर है। लवर कैसे है? तो तोर के हबे, का बताओ? हाँ? तोर के है? हमार क्या है? हाँ? तैं का बोलते, बोल। साले, फिर का छेड़े बे? काहे ना बोला, हम पूछत है। का छेड़े बे? बताओ, का छेड़े? का करबे, बोल। अबे, तो हमका जानते ना, तोर गर्मी निकाल दे, बताइ देत ही। हाँ, का करबे, बोल। अबे, तू आया, रास्ता रोकत है, ऊपर से लड़ता है। अबे, तो गर्मी ना दिखावत है, गर्मी जब ठंडवा दे तोका। तू आ, बताओ, क्या है तै? मिला चौराहा, तोका बताओ। का करबा तू? पेलब सारे वहीं चौराहा। का पेलबे बे, घंटा पेलबे, हाँ? मिले चौराहा, तू बता। अरे नहीं तो। मिले चौराहा। बहुत कुत्ता नजर आवत है। मुर्गी पर सारे मुंह बाटे, लफड़ा चला बाटे। चौराहा देख ले। अन्ना से सारे क्यों छेड़बा तू? हाँ, छेड़ा। हाँ? का करबे? तो जितना उखाड़ लेबे, हम जाना थे, जितना तई उखाड़ लेबे। चल। चल, चला, जा, जा, जा। तू निकल ले साइकिल उठा के। चल जा, यहाँ साइकिल उठा के निकल नहीं है भाई, तो काम बताई दे। गर्मी सारे दिखावत बाटे हमरे सामने। हो जा, चौराहा, तो का अरे हो गए, जौन फलाने के तो अबे जाएंगे, पहले ना, तो ये बात तक देखत है। चौराहा मिला सारे, काट के टांग दे। अरे सारे तोरे बाप काटी का बे? हाँ, तू मिला तो चौराहा तोरे बाप, हाँ। साले नहीं सब। तो कुछ करे तो नहीं? नहीं। काट डाला सरऊ के। आज रहा दा स्कूल जाए के जाना। आज वैसे आज दिमाग खराब कर दिया कुत्तवा दिमाग खराब है कि देर हो रही। चला ठीक है, यहीं कहूँ बैठ के बतलाई लेबे, टाइम वहीं पियरवा के लगे चली। चला, चला। चला वहीं टाइम पास करी, का करी, देर होई है, प्रिंसिपल साहब बोली ही भाई। चला जाए। काहे बहुत मुन्न मार बैठा है? मुन्न का मारे ही, समझी में नाही आवत। का समझी में नाही आवत? स्कूल में ना गए भाई, केहू देख दुख ले, कहीं सारा पढ़ाऊ ना गए, बफ्त लेके हियाँ बैठा है। अच्छा, ये बतावा, नया साल पे का गिफ्ट देबा? गिफ्ट? कौन गिफ्ट लेबू तू? का लेबू? जौन मांगबे तौन देबा? अवश्य, काहे ना देबे? सही? तू हंसत काहे बाटू, हमका देख के बतावा पहले। का तोका देख के हम हंसी नहीं सकी? अच्छी बात बा, हंसा करा, मऊ देख। अच्छा, ये बता, तोका न देख के हंसत, तब केका देख के हंसत? नहीं, नहीं, हंसे से प्यार बढ़त है। जब तोसे प्यार न करबै, तोसे मिलब जुलब ना, तो कैसे प्यार होई? तो कौन गिफ्ट ये लेबू तू? गिफ्ट ये देबा ना हमका, नया साल आवत बा। कौन गिफ्ट ये दी तोका? बस इहे? पागल नहीं बाटू। अरे हम चाहे जैसे करब, बाबू के जेब में पैसा चुरा के लियब ना, बाबू के जेब में तो रहे दुई बोरिया धान बेच डालब, लेकिन तोका देब हम। सही? काहे ना देब भाई? तब तो तू बड़ा नीक कहा हो। काहे ना देब भाई? सही में, तब तो तोका हम बहुत बढ़िया से पटाए ही एकरे माने। नवा साल पे गिफ्ट देवइ जात है। बस सही है। याद रखे रहा। याद काहे ना रखब, का भूल जाब का? का पता भूल जा तू। चाहे जैसे दे, बतावा तो दुई बोरिया धान बेच डालब, लेकिन तोका दे। जानत है, बैठे बैठे ढेर टाइम होइ गया है, हम जाते अपने घरे, ठीक है ना? बाबू कहीं कि इतना टाइम होइ गया है, ये अबे स्कूल से आए नहीं। फिर पहले तू जाओ, फिर हम आउबे। याद रखे रहे। याद रखब, लेकिन जाते जाते एक किस उस देबू? काहे नहीं? हाँ? काहे नहीं हो? कि देबू ने? सही? ले फिर चुम्मा, हम जल्दी जाई, नहीं बाबू हमार देखत होइहीं। चला, पहले तू जा, तब हम आवत है। ठीक है, तेरे बाद हो गई ना। ये लोग गाँव वाले जानबो न करेंगे। हाँ, तू जा। Bye bye. बाप रे बाप, हत्ताई सारा गहुआ ना झुरान है बदरी में। अरे रे, हम तो बाबू। हाँ, आवा बिटिया, आवा। बाबू, खाना खाए ना? हाँ, हाँ, रुकी राम, खाए है बिटिया। देखे, देखे बाबू, नहीं तो हाँ, आवा तनी। अरे बाप रे। खाए कि ना बाबू? के का? खाना खाए कि ना? हाँ, खाए। कहाँ एह पे चढ़ गया रहा? अरे, वो गेहूं देखा है। अच्छा। जाई बाबू, हम बस, बस। ना, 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 रोक, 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 रोक। का बाबा? वो लड़का के या? कौन लड़का बाबू? कौने लड़का से बात करत है? का दिमाग खराब है का बाबू? अपने बिटिया कैसे शक करता है तू? शक ना करता है, जूता मारा बे बिटिया, जूता मारा वो लड़का आके। अब हमका का जानी बाबू, हम ना जानी। ना जानते? नहीं। क्यों से नहीं बात करते? क्यों से नहीं बाबू? करत होता बिटिया। तोहार कसम बाबू, खाए का। तेरी मैया का फिर हमार कसम खाए ताई। हम जानत है कितना पढ़वैया लड़का हमार कसम खा चुका है। करे? कसम भगवान से बाबू, तो सही कहत ही तो का, तोहार कसम खाए का, तोहार बिटिया से कहीं नहीं सकते बाबू। नहीं कह सकत? नहीं। अच्छा, करे? हाँ। ई नंगा बिरंगा, ई के अटै? के बाबू? ई के आई नंगा सार जौन खड़ा बा? बाबू हो, हम ना जानी। ना जानते? ना बाबू। बिना मारे ना बताबू ना बिटिया। ना बाबू, हम ना जानी। तू जानत यह बिटिया, ई तोरे कैसे कापी में घुसुरा है ई? बताओ हमका। ई हमको ना पता बाबू, कैसे आई, कैसे ना आई। ना घुसू रहा। जाते हम घर, बस्ता रख। अरे न का के ससुरी, ई के आ सार नंगा जवन खड़ा भैया के बताऊ, तोरे कापी में घुसुरा कैसे? ए बाबू। हाँ। बताई। हाँ। जहाँ हम पढ़ी थी ना, हाँ। हमरे स्कूलिया में ना उ पढ़ा थी कॉलेजवा। तब पढ़ा थी कॉलेजवा में चाहे साथ के, तबले कहे हमके गुना हमार कसम खा दिया। हाँ? बाबू जानत है का, ये सब चीज ये बताओ जरूरी रहत का? अरे भगवान, काहे के नाहीं बताओ जरूरी बा? बाबू, कापी का जरूरी बा, पेंसिल का जरूरी बा, किताब का जरूरी बा, कपड़ा का जरूरी बा, साइकिल का जरूरी बा, हवा का जरूरी बा, सब चीज का जरूरी बा, तो एका काहे ना जरूरी बा? बाबू, इनसे ना हम बात करी थी, इनसे प्यार करी थी। इनसे प्यार करत है? हाँ। तो को प्यार करवाए के ना ससुर का नंगा को प्यार करवाए के करे घरे का करी मैया? है ना बाबू? हाँ, बताओ। ई रामलाल के बेटवा आटे। ई रामलाल का ई मजाल है करी मैया के कर बेटवा सार करे। एक बात ही बताओ। हाँ बाबू। हम ऐसे जाता है पूछा या वही सारे को। जाना बाबू? हाँ। भले गरीब है तो का भवा, लेकिन दिलदार मनई बा। जितना दिलदार है हमका पता बा, इनके बाप के ससुर को धोती ना जुहात रही, हम खरीद के देत रहे, ससुर खुद चड्ढी में खड़ा है। आइए बेटा हम तोहरे घरे। हे भगवान हो, बाबू हमार चला गा है रामलाल खिया, कहूँ बाप बेटवा में झगड़ा ना हो जाए। बाबू गा है पूछाई खातिर, एक गोरका खातिर, पता नहीं कहाँ से हम और पाए फोटो रख ले, हम सोचे उहे के आटे, अब प्यार तो करी बस करी थी हम। रामलाल का हम खज्जी ने बिगाड़ रहे कौनो दिन के ना। कहाँ दादा, कहाँ जात है? ए बेटवा, ताही रामलाल के बेटवा है ना? हाँ, रामलाल। हाँ, तो रामलाल के बेटवा तू ही यहाँ से फोटो कैसे भेजे यहाँ बेटवा? ये तो फोटो का है, करिएवा के। करिएवा क्या? हाँ, ये हमका सारे धोखाधड़ी वाली बात करबा तो मारब बतीसी तोहार निकल आए बहरे। अरे, ऐसे हमसे मारपीट भई रही रास्ता में। हाँ, तो ताही हमारे बिटिया से प्यार करत है ना? नहीं, हम ना करत। जी है, नकली फोटो है। ई? हाँ, वो करिया का है, मेरे साथ दूसरे के फोटो दिखावत है तो। अच्छा। हाँ। केकरे घरे का हो? वो चला तोका दिखावत है। अच्छा, चल बेटवा, हाँ, तो दूसरे फोटो है। केकरी है? चला, चला दिखाई तो। चल दिखा दे करी माँ का। कहाँ है घरे का सारे का? ये घर आते ही। यही है? हाँ, ये। ए, निकल बे, कौन है घरे में? ए, करियवा का बाप, गोरकवा का बाप, हरियरका का बाप, निकल ससुर बहरे। के हो? निकल तो बहरे के है, तो बहरे आओ पहले। का हो यार, किस मन नाचता है? हाँ, तो करियवा का बाप तो ये है। कौन करियवा? ये घर के? हाँ, हाँ, ये घर के नहीं। अबे नहीं। का बेटवा बैठ तो? बेटवा हमार भाई है। हाँ, तोहार भाई है। का भाई है? हमार बाप का धातु हम बड़े चक्कर में कहूँ पटक गया था कि नहीं, बताओ पहले। पटई? हाँ। का पटई? स्कूल में पटक गया था। पढ़ाई? हाँ, हाँ। हाँ, पढ़ाई जाता हूँ। हाँ। तो का भा? ये, आ गयो, ये करिए। कबे? का भा? यहाँ आओ, पहले तो बताई। अबे हमका हम गोल गोल नचावत है। यूं चला है बे। ये। बोला। का भा यार? हाँ, बे, का भा? पूछा? का भा? पूछा ही जहाँ पटाई जात, हमरे बिटिया जहाँ पटाई जात है। अरे यार, अच्छा। पटाई नहीं, पढ़ाई जात। हाँ, वाह, वाह। पटाई, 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 पटाई कर। पूछा ऐसे का करे भाई? का हो, का भा? का हुआ है? का करता है बे? का करता है? ई मास्टर के स्कूल ना होई, हमार स्कूल ये। साफ साफ बोला, का, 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 बहुत पढ़े आई। हाँ, हमार घर आता है। घर आए तो हम का करी? घर है? काहे भी ना आए बात? आप काहे बरे आई है? काहे बरे आई बेटवा, इनका बता। काहे बरे आई है यार तू? बता, हो सच बोला, बता देते भाई हो, बता भाई की ना रहा। ना तो हमका जानता ना भाई, इज्जत पानी हमको तोड़ दो ये। ई इनकरे बिटिया से प्यार करत है। और हमका फंसावत है। ई साला फिर आई के देखा। हमसे मारपीट करे रहा वही रास्ता में। प्यार करे रहा? हाँ। कैसी? इनकरे बिटिया से। कहो। अबे हमसे पूछा था हो मैं, का हो? अरे चला ते आया हाँ था ऐस तैयार होई के कि हाँ। ये कह जाओ, वो कह जाओ। हाँ। तो बतौते न का सही आटे। अच्छा सही तो बतावत है, जौने स्कूल में हमार बिटिया पटाई जात, वहीं तोहार बेटवा पटाई जात, वो भाई पटाई जात। पढ़ाई जात हो। हाँ, हाँ, वही। बोले के सहू नहीं, पटाई, पटाई लेके चला हुआ तू। पढ़ाई जात का भवा, प्यार करत ही का? हाँ, वही बरे तो आई रही। कबे? प्यार कैसे होत हमका? पी, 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 सर, पी, पी, पी करे थे। कब पी, पी करे थे बे? का बाटे? दादा देख, हम कुछ ना करे, मोर दादा जाए बाहर में, माई जाए बाहर में, बस होश से बोला, बस हमसे कायदे से बात करे बस। तो केस ऐंठत है यार मार। का ऐंठत है बहुत? ऐंठा काहे के ना? का ऐंठत है? ई सार फोटो दूसरे के लगाए। फोटो? हाँ, फोटो दूसरे के लगाए के फंसाए से करे घरे हम गए, कहे रामलाल किया, रामलाल किया गए तो पता लागे ससुर निकलत है। रामलाल तो एकर बाप के नाम है। हाँ, तो एकरे बाप के नाम है, तो ये ससुर है। हमार नाम ओ, तै फोटो दे रहे कि नहीं? के का? देख ले, देख ले, देख ले। दे रहा, दे रहा, ये फोटो दे फोटो रहा। तू देखे रहा का? ये नकली फोटो दे रहा बनवाए के। देखे, प्यार करत का बे? हम ना प्यार और करी। अरे स्कूल जाए ना, प्यार करत है। हम प्यार नहीं करत। प्यार करत सारे। प्यार नहीं करत। दुनिया में नहीं पटाई जात तो तू का करे जात है? सब पटाई जात हैं तो तू का करे जात है? हम प्यार नहीं करी, हम ऊ करी था। का करत? स्कूल में जाई थे। स्कूल में जाए का करत? बताई, तोहरे बिटिया से हम करी था, प्यार करी था। सुन ले, खाए खाए ना नहा के बड़ा तड़के। ए दादा। हाँ। देखा, प्यारे तो करत है। हाँ। और तो कुछ करते ना। हाँ। ऐसा करा। हाँ। तोहरो बच जाए, हाँ। हमरो लहान से बच जाए। हाँ। दुन्नो का अगर प्यार करता है ना, हाँ, हाँ। दुन्नो बियाह कर दिया जाए। अबे तोर हैसियत का बा, हमार हैसियत का बा? अपन हैसियत कमौ देखे है? तोसी कम है का यार? कम तो है ये यहाँ बे। हाँ? का बीघा बा तोरे? 52 बीघा पुदीना मा कहती हम बोए रहे, सब जर के पूरा लीलगा चर गए। आजा तोहार हमरे खिया मांग मांग खाए। अरे जब खात रहे 52 बीघा बा। जब बताओ। खात रहे तब बेटवा, उ भूल जा जमाना, अब हमार जमाना आइ बा। तो जा प्यार कर, जौन कर तुझा कह ले। का कह ले रे? ये दुनो प्यार करही, हाँ। और जो बियाह नहीं करे कहा था, हाँ। जा जौन तो कह ले। अच्छा, ऐसे लहान तहान से निकाला बेटवा, कौनो एकर जुगाड़ लगावा। बियाह कर लेबे तो हम तुझसे दहेजो नहीं लेबे। अच्छा, अच्छा। चाहे मंदिर में कह दे, चाहे जहाँ बियाह कह दे। अच्छा, अच्छा, हम बेटवा ऐसा करा, हम सोच समझ लेबै, कायदे से फैसला निपट लेबै, तब तोसे बताऊ। जा। ठीक है। सही सही बताई, तो लोग ना हमका मार डल बस। हाँ, हाँ, कैसे बताओ? जौन आधी बोरी के धनवा बेचे रहे ना, इनकरे बिटिया के मोबाइल में रिचार्ज करवा रहे। अरे, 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 तोरे बिटिया के मोबाइल में रिचार्ज करवाए बा। आहा। बेटवा मोहन चौबीस मोह बहिने तोहार हो जात बा। और मोड़े पे गोलगप्पा खिया रहे। वाह देखा। सही सही बतावत है। सुन ले, सही सही बतावत है। देखे लड़की। जब बेटवा होई के तू धान बेच के मोबाइली के रिचार्ज करउबा तेरी मैया का, त बियाह कैसे करबे? बियाह कैसे करब? खेत बेच के कि अपने बाप का बेच के कि अपने भाई के बेच के? बियाह जैसे करब वैसे करब, तोसे कौन मतलब? का ता जैसे करब? ऐसे कैसे समझी यार, हम पूरा फैसला भाई ना ले भाई। अरे देखा बड़वार भाई हम ही। हाँ। अरे बाबू आए, उन्हें पूछ लिया। हाँ, तू पूछे पछोरे रहे। जौन कहा बाबू इनकर ही ने। हाँ, ठीक है, तू पूछे पछोरे रहे, हम संशोधन करके बताओ। बियाह करबे कि ना बे? करब काहे ना बियाह, करब ऐसे। बियाह करे में तो तैयार है, यहाँ वो खियावे के जगह चाहे पहले हम जाता है आगे, समझा कि ना? जब, जब, जा, हट, हट, हट। ये लिए क्या है मुड़कवा?